मेरा झुमका गिरा रे, बरेली के बाजार में झुमका गिरा रे, बरेली के बाजार में झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा रे, मेरा झुमका गिरा रे, बरेली के बाजार में झुमका गिरा रे। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना। डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना। दरवाजा खुला रखना, दरवाजा खुला रखना, दरवाजा खुला रखना, मेहंदी लगा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना। हो चाहे जौन जीजी, पहिले के गाना में बहुत दम रहा, पहिले के गाना समझ में आवत रहा, अब के तो कान को ढिम्मर ढिम्मर होत है, समझ में नाहीं आवत। सही कहू ललका, अब तो गनवा चलत है तो कान को करेजवे धड़के लागत है ऐसे। हाँ जीजी, बड़ा लेट होइ गया, हम लोग यहाँ बैठी है और बूढ़ा जानो बहुत गुस्सइहैं, जान लो। हाँ, अब चार बात सुने के मिली। अबे ललका, कहाँ ये बूढ़ा आवत ही, देखत ही, इतना मस्त मौसम बाटे, बैठा सुस्तावा जाए, अब्बे चला जाए घरे, जावा जाए तो कमवे काम, कमवे काम। यहाँ कुछ देर है, कुछ देर अपन जानो लुकाए बैठा जाए हम लोग। वहाँ दखिनहिया होई, जतने लेट जाब हम लोग खेते में से दखिनहिया घर का काम कुल करत होई, अब्बे यहूँ करो, चलो घरहू काम करो, से बढ़िया यहीं थोड़ी देर बैठे रहो। सही कहू हे जीजी, काम करत करत तो जू ऊबि गई। अपने नैहरे इतना काम नाहीं करत रहन, जितना यहाँ काम करीत है यहाँ। तोहरे लोग पत्थर काटे यहाँ बैठे हैं, पंचायत किए हैं, और हमारे अगोरत है कि अभी नहीं आई, अभी नहीं आई, हमें देखे आग पड़ा, हमार जीव घबराए लाग। अरे नाहीं अम्मा, हमरे लोग यहाँ बैठ के ये सोचत रहन कि काव चली बनाई राती में। हाँ, हाँ, हाँ अम्मा, बिल्कुल एकदम सही कहत ये ललकी। हमरे लोग यहाँ बैठ के यह सोचत रहन कि अम्मा का काव पसंद है और काव चल के बनाई। ना, तोहन झूठ बोलत है। हाँ, तोहन यहीं बैठा रहे कामचोर के नाते कि घरे जब काम करे के पड़ी, यही नाते तोहन बैठा रहे। इहे बात है, ये बाटे। हाँ ना, यही नाते तोरे पास यहाँ बैठी रहो। और हमें मूर्ख ना बनाओ, हम इतना मूर्ख ना है। हाँ, कि हमें मूर्ख बनाई देबू। ऐसा है कि बहुत पंचायत होइगा, घरे चलो, चलो घरे, घरे चलो। हाँ अम्मा, जाते रहन घर ही, घर ही जात रहन है, हाँ, लेकिन अब बैठ गए ऐसे 2 मिनट, हाँ, बतकही करे लागेन। बहुत तोहरे सबके बतकही आवत है, बहुत आवत है। चलो, उ सब खोस बताइत है कि वहीं राही में बैठ बैठ दोनों जनी बतकही करत हैं। तोरहू मर्दे से, वनहू मर्दे से, दोनों जनी मर्दे से बताइत है। चलो, चलो अब्बा, आज हम तो लोग का मजा चखाइत है, चलो। अरे ललकी, अब का होई रे? हाँ, अब का होई? गजब फंस गए हमरे लोग। अब जाए के झिनकुआ के बाबू ओस कह देइहैं तो हमरे लोग का गरियाइबो करिहैं रे। कहत रहन ना जीजी, कहत रहन तू से कि चल चलो, तो तू कहू बैठा जाई, आराम कइ जाई। ऐसन है कि आज चलो हम लोग घरे ही ना चला जाए, हम लोग घरे ना चला जाए, हाँ, हम लोग यहीं रहा जाए। हाँ, मने जौन घरा से निकार उठी हमरे लोग ना, अभी जौन कुछ भी बाकी है वो होइ जाई, हाँ। अरे चलो जीजी, चलो, इतना ना डराओ, चलो। ऐसा नहीं जी, चलो डराओ ना, हाँ। लड़िया तो लड़ा जा, हमरे पास का लड़े नहीं आवत का, हाँ? लड़ाओ हम, हमरे सबका केउ हरा पाई का? 10 दिन ऐसे बिना पानी पिए लड़ सकी थे, इतना क्षमता है लड़े का, इतना ये हया के सीख गए है, आवत नहीं रहा लड़े, लेकिन सीख बहुत गए है, हाँ। अच्छा चलो ललका, तहार बात मान के चलित है। हाँ, लेकिन देखो हंसी हसारत ना हुए, जितना लड़िहे होता ओसे दुगना लड़ियो। हाँ ठीक है, ठीक है, चलो जीजी चलो। चली तो है, लेकिन एक्के जीजी एक डर लागत है कि अब्बे झिनकुआ के पापा गरियावे ना लागे कि तू वहाँ सड़किया पे बैठ के का करत रहू है। हाँ, अरे चलो जीजी, डराओ ना, कुछ नहीं हो, चलो। कहो जीजी, घरा भर कहाँ चल गइन, केउ देखात नाई है। हाँ रे, कौन ऐसन बात बाटे, हाँ, कि देखात नाई है केहू, कहाँ चला गइन? का बे, तोरे पास केका हेरत है? का भई अम्मा, सलोनी के पापा ज्यादा गुस्सान हिन का? हाँ अम्मा, झिनकुआ के बहुत ज्यादा गुस्सान हिन, का कही भई आई के? अरे तोहरे दोनों जनी निश्चिंत रहो, हम तोहरे लोग के मनसेधुर से एक्को बात नाई कहे है। हाँ, हम सोचन तोहरे सब बब्बे मारी डांटी जाबू, एक नाते जितना हमें खराब तोहरे सब समझत हो ना, उतना हम हई नाई, हमहू केहू महतारी होई। अरे अम्मा, हम्मे इहे उम्मीद रहा है, हाँ, इहे उम्मीद रहा है हम्मे कि कहिबू नाई, कुछ नाई कहिबू। हाँ। हमहू को उम्मीद रहा अम्मा कि नाई कहबू, अगर कह दिए होतू तो हमरे सब आज बहुत डांट मार के होई, बहुत। अरे कैसे ऐसे हम कही देइत, अपने पतोहियन के मार खवाई देइत? अब मने हमार पतोह नाई, हमार बिटिये हो। अरे त का हम तनी भर गुस्साइ जाइत है, लेकिन कम मनबे नाई करी, तोहरे सबका बहुत मानित है। हमरे लोग बहुत शर्मिंदा है अम्मा, हमरे लोग के तू बिटिया मानू, हमरे लोग के सास मानेन, आज तक महतारी नाई मान पाएन। अगर एक्को नाई महतारी माने होई तो कैसे ना बिटिया से मनतिउ? हाँ अम्मा, आज तक हम लोग सासी के नजरी से देखेन, आज तक महतारी के नजरी से नाई देखेन, झूठ काहे बोली। हाँ, लेकिन आज हमरे लोग के बचाई के ई साबित कर दिहू कि सास नाई महतारी हो। हाँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है मेरी माँ, ओ मेरी माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है मेरी माँ, मेरी माँ। ये जो दुनिया है और दुनिया कांटों का, तू फुलवारी है मेरी माँ, मेरी माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ मेरी माँ, मेरी माँ। ऐसे में बहुत लाड प्यार होइ गया। चलो जाओ, जाओ, हमरे खातिर चाय बनाए के लेके आओ सब जनी। हाँ, और इतना गलत ना समझा करो हमें, हमहू केहू महतारी होई, हमहू दर्द समझित है। हाँ। आज समझ गएन अम्मा, समझ गएन। अब समझावे जरूरत नाई है, समझ गएन, गलती होइ गए, एक दफा गलती होइ गए, होइ गए, अब नाई होई गलती। अरे भैया, ई कुल का देखित है? हाँ, आज कैसे सास पतोह में लड़ाई नाई होत है दादा, प्यार कैसे बरसत है। हाँ रे झिनकुआ, कौनो हम्मे लागत है कौनो मामला गड़बड़ है। हाँ, हम्मे लागत है कौनो दाल में काला है। बे भैया, तुहूँ हया मर्दवा ऐसे ही। हम्मे लागत है पूरा दलिये काला बाटे आज। इतना तीनों जनी प्यार उमड़त बा। ऐसा ना मोटका, जाए तू चाय बनाए के लेके आओ आज। जा तोरे हाथे के चाय पियब, जाओ। हाँ अम्मा, जाइत है, बस तुरंत बनाए के लाइत है। बूढ़ा गुस्सान रही हमसे तब्बे ठीक रहा, और जब गुस्सा इनके शांत हो जाते, मुहाई जाती तो बहुत काम करवावत ही बूढ़ा। अब का है, आयन थकी मानी तो कहती चाय बनाए लेके आओ, ई नाई कि अपने छोटकी पतोह से मांगी। जा तुहूँ जा, मोटकी के चाय बनावे जाओ, मदद करो ओकर, जाओ। अब बताओ भाई बहन में एक कप चाय नाई बनाए पइहैं, उन्हें चाय बनावे में मदद करी, बताओ ले। अरे अम्मा, आज काव ऐसन मैटर है? हाँ, काव मैटर है कि आज प्यार उमड़त है? अरे अबहिन तोहरे सब हमें नाई जान पाइबो अबहिन, हाँ। अरे हमार बिटिये आवत ही एक महीना खातिन, तो यन्हन खुश रहिए तो खुश रखिए हमरे बिटियन कई। अच्छा, तो ई मामला है, यही के नाते आज सास पतोह में प्यार उमड़त है। हम तो जनते ही नाई रहेन। का जनते नाई रहे रे, हाँ? का जनते नाई रहे? हमरे पतोहे में हमरे ठीक ठाक नाई कुल चल सकत, हाँ? कुल अच्छा नाई हो सकत का? हमेशा झगड़वे होई? और देखो लड़ाई नाई भई, कितना अच्छा लागत है, घर खिला खिला लागत है। वो झगड़ा होत है, बवाल होत है, अच्छा नाई लागत है। हाँ। हाँ तो अम्मा, ई तो सही बात है, जे घर में लड़ाई नाई हो तो घर में रहू मन कहत है, और जब लड़ाइया होए लागत है अम्मा, तो मना कहत है घर दुआरवा छोड़ के चला जाई। तो भाई बहिन, हमरे सास पतोह का प्यार कैसन लगा आप लोग के? और अगर अच्छा लाग होई तो कमेंट करके जरूर बताइए, और हमरे चैनल को सब्सक्राइब कर बिल्कुल ना भूलिए। हमरे चैनल को सब्सक्राइब करें, जल्दी से जल्दी लोग के शेयर करें कि हमारा चैनल आगे बढ़े। तो भाई बहिन, हमारा वीडियो देखे के लिए धन्यवाद।